जब तक टंकी फुल न होइ जाए, तब तक थोड़ो निकरे बहिरे। मटकी, हे मटकी! बुढ़िया तो एकदम नरक के है बाटे, दुई कवर खाई नाई दियती। अरे जब कुली बीनी लइहैं मउहवा, तब जाबू मटकना। या दखिनाही, अबहीं मटका दीदी गई नाई है मउहवा के तरा। हाँ ललका दीदी, आवा चली अपने सब बीनी लाई जल्दी से। हाँ दखिनाही, जबले मटका दीदी खाए पी के निकरे, तबले अपने सब बीन के निकरि आवा जाए। हाँ चला जल्दी चला ललका दीदी चला। राम धे बहिनी, मोटाई के एकदम भैंसी होइ गए बाई मोटकी। कुचुर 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 कुचुर, कुछ न कुछ मुँह चलते रहे इनके। राम धे कहत हई बहिनी, सुबेरे उठे दतून मंजन करे कि एकई जी वही खाबे में लाग रहे। अरे ढकियल भई हुआ, त निकरा अब, जा मउहवा बीनी लावा। का तहार नानी ने चोराई के बीन ले जइहे तब जाबू? का वाय? का वाय एकदम से अर्रहट किहे यहाँ? दुई कवर खाई ना देती बूढ़ा कि खाई दिए सोझे। एकदम आफत किहे हैं, आफत। मटकना, कुल मउहवा बीनी ले जइहे कुल मिला, तब जाबू? अब बीनी नहीं ले जाते, ए नहीं तो। एतने चिंता बा, तो जा तू नहीं रखावा। पक पक, पक पक, पक पक, पक पक लगाए हैं। मुँह नहीं, टेप रिकॉर्ड भवा बाटे। एक दाईं चालू होइ जाए, तो बंद नहीं हुआ तेन के। जरे जाए, गोड़े से परेशान हई, नाहीं तो तोहका लखित ना मटका, हम चली गए होई तबले। हाँ, तो जब कई नाई पउतू, तो कुतुर कुतुर बोला ना करा ज्यादा। जाके बैठा खटिया पे, अब्बे हम जाब बीन के लइके आउब। आग लागे जाए, निक कहे बेकार लगबे करे सबका, का करे हम बोलबे करब। बीना, चाहे अपने ऐसी तैसी में जा, फलानी ना कहिहैं अब केहू का कुछ। आ जाई बहिनी बीनी लाई मउहवा, नहीं तो बुढ़िया हमार ऐसे बड़बड़ा करे दिना भई। का बताई बहिनी, 8-10 पेड़ मउहा क बा, अब पुरहरे गिरबो करत है। वही का मारा हम कहन तिनची खाए पी ली, तब अस्थिलई से जाई, टेम लागत है बीने में। एक तो जरा जाए, हे भतार काटी के, इतना मउहा चुआ बा, लेकिन हमरे अगवे अगवे बीनत बिया। अमवा महुआवा कई झूमे डरिया, आई हो, अमवा महुआवा कई झूमे डरिया, महुआ बीनु ना दखिनाही तई हमरी ओरिया। मने पियरे भरे में एतना जुआर मउहा चुआ बा, लेकिन लपर लपर हमरे अगवे बीने जाती है। अमवा महुआवा कई झूमे डरिया, आई हो, अमवा महुआवा कई झूमे डरिया। ज्यादा चुआ बा महुआवा जिज्जी तोहरी निवरिया, कि ज्यादा चुआ बा महुआवा जिज्जी तोहरी निवरिया। जा भतार काटो, यही से तोहरे साथे आवे के नाय मन कहत हमार। देखत यह बहिनी, पेड़वा के चारी वरिया मउहे मउहा देखात बा, एसे जुअर चुआ बा। और दखिनाही खाली हमरे अगवे अगवे देखात बा मउहवा। ले भतार काटो, बीन लिया तू, हमहिन जात ही वही दिए बीनब। देखत यह बहिनी, हम तो कहन कि साथे साथे आए हैं ई दोनों जनी, तो सथवे सथवे बीनी। आ ये तो मार चिढ़ी गईन। आ दूसरे के पेड़ में चोराए के बीनती हैं, तो उन्हें पे इतना गुमान बा। और जब कहूँ इनके आपन पेड़ होत, तब तो छुए न देतीन। अच्छा हे ललका जिज्जी, भरी गए बा टोकरिया, चला जल्दी भाग चली, नहीं तो मटका जिज्जी अवतिन होइहैं। अरे मोरी मैया, सही कहत है रे दखिनाही, हम तो भुलाइन गई रहन। या दखिनाही, चल टोकरिया महकै मउहवा सड़किया किनारवा कुरै आवा जाए, तब के एक टोकरी और बीन के भर लिया जाए, तब भाग चला जाए। हाँ चला ललका जिज्जी चला। अमवा महुआवा कई झूमे डरिया, आई हो, अमवा महुआवा कई झूमे डरिया, चला भाग चला मउहा लइके घर की ओरिया। अमवा महुआवा कई झूमे डरिया, आई हो, अमवा महुआवा कई झूमे डरिया, चला भाग चला मउहा लइके घर की ओरिया। अरे दखिनाही, चोराई के मउहा बीने के मजा ही कुछ और बा। अच्छा हे ललका जिज्जी, अब चला, नहीं तो मटका जिज्जी आ जइहैं ना, त कुल मजा निकाल लेइहैं यही मउहा के तरे। हाँ दखिनाही, चल जल्दी टोकरिया उठाओ, भाग चली। अरे हे बहिनी दीदी लोग, आवा चली मउहा बीनी लाई हो बगिया मा से। अरे बहिनी, अबही तोहरे सबके नाई चुअत, हमरे मउहा के पेड़वा में बहुत जुअर मउहा चुए लाग बहिनी। चला सखी मउहा बीनी लाई, चला सखी मउहा बीनी लाई, वहू का लाई छत पै सुखाई। अरे चला सखी मउहा बीनी लाई, वहू का लाई छत पै सुखाई। झोंकवा बनाई तो सब जनी मिली के खाई। अरे महुआ के ठोकवा बनाई तो सब जनी मिली के खाई। या बहिनी दीदी लोग, महुआ के ठोकवा खाए हउ कि नाई खाए हउ तोहरे सब जनी? अरे बहिनी, हमका तो बहुत नीक लागत है। ले जइहे कुल तब तो पौबो न करब। आहि रे मोरी मइया, कलिहा झूरे महुआ चुआ रहा, अउ आज कुल महुआ का होइ गवा? अउ ई कौने का टोकरिया, ई महुआ बीन के धरा बा? हम तौ नाई धइ के गए रहन। कुल महुआ चुई नकचान बाटे आज। आखिर रोजे झूरे चुअत रहा महुआ, आज का होइ गवा? जैसे कौनो बीने हुए कचरा बा कहूँ कहूँ महुआ। आ जाई देखी बहिनी, एके महुआ पेड़वा के लगा तो, नाही तो वहू महकै कौनो बीनी लेहे हुए। काल 10 झउआ महुआ निकरा रहा बहिनी, छते फैलाए है, आज चुअत है महुआ। जाई देखी, नाही तो वहू महकै कौनो बीनी लेहे हुए। अगर वहू महकै महुआ केउ बीने हुए, तब तो हमार बुढ़िया आज हमार भद्दरे उतारे। हजार हजार गारी से कम ना दे बहिनी। हे के दहरो, बीने रहा, हाली हाली बीने रहा। जाई एक एक टोकरी हमरे सब कुरैयाई, अउ वैसे पैसा ले आई तोहरे सब की ताए। बीन बीन भरे रहा झउआ मा, नहीं तो मोटका जिज्जी आई जइहे अब्बे। अरे ललका जिज्जी जल्दी करा, हमरे डेरी लागी बाटे, कहूँ मोटका जिज्जी आई न परे। हाँ चलो दखिनाही, एक एक टोकरी धयाई, तब आवा जाए और लेके चला जाए झउआ महकै। चला भागी चली सखी चोराई महुआ, चला भागी चली। हो चला भागी चली सखी चोराई महुआ, चला भागी चली। कहूँ आई गइन जिज्जी तौ होबू परेशान, महुआ फसाई दे आफत मा जान। कहूँ आई गइन जिज्जी तौ होबू परेशान, महुआ फसाई दे आफत मा जान, चला भागी चली। हो चला भागी चली बहिनी चोराई महुआ, चला भागी चली। अच्छा, अब गौनई ना गाओ ज्यादा, दखिनाही। चलो जल्दी जल्दी, नहीं तो कहूँ आइ गे मटकी ना, त मारे मलीदा निकर जाए अपने दोनों जनी के। ए भगतू ललका जिज्जी, ए तुहू झूठे डराती है। उ मटकी भैंसिया इतना जल्दी थोड़ा निकरे, दुइ चार थरिया खाए ले ठूस ठूस के तब्बे निकरे। नाही दखिनहा बहिनी, कौनो विश्वास नाई ना कि मटकी कौनी वारी से ना आई जाए। आई ना जइहे, आई गइन। अरे रे हमारी मैया, अब का होए ललका जिज्जी, ई तो मोटका जिज्जी आई गइन। जा भतार काटो, कहत रहे हाली हाली भाग चला, लेकिन तोहरे जाती, तोहरे जाती ना जाए पाएन, नहीं तब तक निकल गई होइत। तब तक गौनई गावत रहीन खड़ी होई के। गौनैया गाए हो, तब प्रसादो खाई लिया मटकी से। हाँ, तब जाइयो। ललका दखिनहा भतार काटो, हमरे कुल पेड़े महकै महुआ बीन लिहू दोनों जनी। तब्बे तो कही बहिनी, कलिहा 10 झउआ महुआ निकरा रहा, आज कुल महुआ का होई गवा? एन्हन भतार काटिन के यस नाई दीद में डेरी बा, देखा कस खुले आम भरे लइके जाती है महुआ टोकरिया में। अरे ललकी, मामला गड़बड़ाई बाय, कौनो वकील दौड़ावे के परे, नहीं तो मटकी आज बनाए दे नीक के हमरे दोनों जनी का। बड़की जिज्जी, आई गयू? अरे मोरी मैया, देखत यहाँ बहिनी, चोराए के बीने बा महुआ, और सरहने टोकरी पे धरे बा, तौने पे हंसे जाती बिया। अरे बड़की जिज्जी, अबहिउ ना समझ पावती यहाँ। ललका भतार काटो, सरहने देखत हई हियाँ बीन के कूड़ा लगाए हयू, और दुई झउआ हुआँ भर के धरे हयू, और एक झउआ बीन के मूड़े पे धरे यहाँ। चट्टिनिया, अब और का समझौबू? अरे नाही बड़की जिज्जी, तू गलत समझती यहाँ। भतार काटो, चोराए चोराए हमार महुआ बीन लिहू दोनों जनी, आ तौके कहती है हम गलत समझत हई। आई घुघुट्टा ही भतार काटी, वही काहे मुँह के बा? जा बड़की जिज्जी, तुहू जैसी बाटू, बतावा भला, नेकी तो जबाना ही ना आए बा। भतार काटो, हमार कुल महुआ बीन के उठाए ले जा अपने घरे, ये नेकी हुए? जा बड़की जिज्जी, पहिले बतिया तो पूरी सुनबू। अरे जिज्जी, तू रही चटान वही दिन नरेगवा मा, वही के मारे हमहू दखिनाही कहन कि चली बीन डावा जाए बड़की जिज्जी के महुआ और पहुँचाए दिया जाए उनके घरा। हाँ, राम जाने बड़की जिज्जी, यही के मारे हमरे सब बीनन सुबेरहिन से, हो वह देखा वतना गेदहरा बटोर के बिनवायन, आ झउआ में भरी भर धरे है, आ तोहरन घरा लइके आवत रहन जिज्जी। सही कहत है बड़की जिज्जी, झूठ नाय बोलत है। सच कहते हैं हम, कसम से, कसम से, कसम से, कसम से, हो सच कहते हैं हम, कसम से, कसम से, कसम से, कसम से। हमने काम ये किया ईमान से, धर्म से, ईमान से, धर्म से। हमने काम ये किया ईमान से, धर्म से, ईमान से, धर्म से। सच कहते हैं हम, कसम से, कसम से, कसम से, कसम से। जा बहिनी, अब्बे तो हमसे अनरथ होइ जात, अनरथ। ललकी दखिनाही केतनी नीकी है, केतना हमरे बारे में सोचा थिन। हम तो झूठे शंका किहे रहन इन्हन के ऊपर।